करी भैया, बाबू, बहिनी लोग, तू ही बतावा, कौन सब्जी बनाई दादा, कौन समझ में नाई आवत बा। हाँ, अरे निछाने तो बना सकती ना, नहीं, अलुइया नाई बा, काहे कि टमाटर भरा बा सिर्फ, इहे कुल गोभी अभी भरा बा, हम काव करी, आलू कबुन घरे बा नहीं। हाँ, अब बनवरिया दहजरा पुतवा पता नहीं काव करत, पता नहीं काव करत, उ गउवा में सिर्फ घूमे जात ही नहीं। 20 बार, हाँ, बीसन बार कहे है, हमहू कहे है, ललकी दखनैया कह दिया थी ने कि बड़े जने लाई आओ, लेकिन ओकरे दिमाग में घुसत नाई है कुछ। हाँ, आवे दे दहजरा पूत के, फिर बताई थे वरना हम। भैया, बाबू, बहिनी लोग, आपे लोग बतावा जा, बिना आलू के मिलौनी कौनो सब्जी बनत है? निछाने गोभी बनाई दिए तब वो दिक्कत है, निछाने शिमला मिर्च बनाई दिए तब वो दिक्कत, टमाटर बनाई दिए तब वो दिक्कत, पत्ता गोभी बनाई दिए तब वो दिक्कत। आखिर हम का बनाई है? हमरे घर में भैया, बाबू, बहिनी लोग, कहू के लड़कन से लेके बड़वान तक, अरे जिनको पापा के छोड़े, हाँ, और सबके मिलौनी आलू चाही सब्जी में। हाँ, अरे जिनको पापा के सिर्फ ना वे दाल, दाल, दलिया में ना बोर दिए चाही। हाँ। ए मार दीदी, सब्जिया काटे भाई? अरे नाही ललका बहिनी, देखत है कौन सब्जी समझे में नाही आवत बा कि काव काटी, काव बनाई। अलुइया हइये नाही बाटे। हाँ, अब वैसा बनाई देब तो कौनो खइया, कौनो नाही खइया, कौनो छछन करिया बारह मेर के, तो हमें बहुत बेकार लागत है। कुल मेरा छछन करत ही ना। जिनका पापा पता नहीं कहाँ मर गया बा, भगवती पर जाए, सुरगा पर जाए, हाँ, नहीं के। गुस्सा लागत है दहजरा पुतवा के ऊपर, ओकरे ऊपर हमें, हाँ, आवे दे तब बताई थे, हाँ। इतना दिन से, बहुत दिन से कहा थे कि आलू ले आओ, आलू ले आओ, लेकिन उन्हें कुछ सुनाई दिए तो नहीं बाटे, हाँ। हमारे दीदी, हमहू बड़े जन से कह रहे हैं कि बड़े जने आलू ले आओ 2 किलो ले, हाँ, लेकिन नाई सुने हैं दादा। हम जाने हमार बतिया मान जाइए, लेकिन उन्हें हमार बतिया अनसुना कर दीने, हाँ, नहीं क्या? ए दीदी, तब हम तब से नाई कहने, हम कहने जब बतिया नहीं मानते तो का करे कही जाई, हाँ। का रे बड़की दीदी, लागत है बड़े जने अलुइया नाई लाइन का सब्जिया नाई काटत हऊ? हाँ, बिल्कुल सही पकड़े दखनैया, का बताई, इतना देर से अटकी है यहाँ, देखी का दहजरा पुतवा लावत है। हाँ, नहीं का, बहुत तेज गुस्सा लागत है। का भे रे ललकी दखनैया, काहे भक दने मुँह बाय दिए रे तो ना? अरे हमारे बड़के जीजी, बड़े जन का देख ले, बड़के जीजी, इनका बुद्धिया पता नहीं कहाँ चला गया बा दादा। हाँ हमारे जीजी, आलू कहीं जात रहा, आलू नाई लाइन, देखा का लेके आए एक बोरिया ले जीजी, देखा। है दहजरा पूत है, ई का लेके आए हो? दिखत ना है, अँखिया फूट गया बाटे, देख दाल लेके आए, दाल। हम देखा थे दहजरा पूते नहीं के, तबे तो कहा थे का लेके आए है, हाँ? तहसे 2-3 दिन से कहा थे आलू ले आओ, आलू ले आओ, ललकी दखनैया कहा थे भैया जने आलू ले आओ, आलू ले आओ, लेकिन तहरे दिमाग में ना वो दाल, दाल भरा बा, हाँ? का रे मटकी, के नाई खात रे दाला, के नाई खात, के आलू खात, बता तो तरी। ए, दहजरा पूत नहीं के, ज्यादा कर्राना, ठीक बाटे, तहरे लड़का वे, तहरे लड़का वे नहीं खाते, ठीक बाटे, हाँ। अरे, अरे, लंच लेके जात कल भी आले, भला स्कूल जात ना करती, दाल बना के दिए बा, तोरे तो सद्बुद्धि नहीं बा। अरे मने ने, लइका जात हन तो आलू आलू की सब्जी तरकारी बना दे, भुजिया उजिया, सोयाबीन डाल के बना दे सुखा। अने उहे लई जाइए, दाल लई जाइए, दाल कौने तरह से लई जाइए, बताओ तो हमें तनी। ए, तो मटकी ललकी दखने तो के चढ़ाए देती ना, चढ़ाए देती तो ऐसे बोले लागत है, ठीक बाटे? का हमरे लग चढ़ाई बड़े जने? हमें लगते सिर्फ बात कहा था कि अलुइया काहे नाई लेके आयो। और का बड़े जने, मने घर में सब आलू खात है तो अलुइया तो लेके आइबा कि दाल वाल लेके आइबा? अब कहाँ बे बेटवा लोग, तहला काहे इतना लड़ाई झगड़ा करत है दादा? बतकही कौने बात पे होत बाटे, बता हमें तने। दे अम्मा, हम तोका बताई तो कुल बात, हाँ, काव काव भे है, काव काव नाई, काव एनन तीनों मिली चढ़ लीन, हमें बैठ लीन अकेले पाई के। अम्मा ते हमार वाली सुने, ठीक बाटे? अब हम जो पूरा पूरा सच बताई थे इनका तीनों जन के, हाँ। हाँ, बताओ, देखी हमने कौन बात गलत कह दी है ना, बताओ बड़े जने, बताओ। हाँ? देख अम्मा, हम जैसे दाल लेके आए ना, ठीक, हमें ना तीनों मिली कचकचा के धई ली ना। अरे अम्मा, हम सोचिन कि दाल सस्ता भे बा, ला यही एक बरिया ले, नहीं तो महंगा जाई, तो दलियो तो बहुत महंगा हो जाता है अम्मा, तो कैसे लेके आई बा? ई नाते हम सोचे ना, तीनों मिली कचकचा के धई ली ना। अब्बे जात ही अम्मा, अब्बे हम जात ही दाल फेर के आई बा, हाँ। अरे, कहिया इनके लिए दाल ना खाए, हाँ, दाल नहीं लेके आई बा कहिया अब। अरे नहीं बेटवा, अब ले आए हो तो अब रह दियो। अरे अम्मा, जानते ना, इन्हन के दाल बनाए का ढंग नाई बाटे, हाँ। अरे दलिया बनाए देते ना, ऐसा खड़े रहत अम्मा, तीन ही बार फूट जाए, कहीं रह दे, रह दे, ज्यादा फूट जाए, ना तो गल जाए, एकदम नीक नाई लागी, लपसी हो जाई अम्मा। इन्हन के दिमागवा ना, हम काव कही अम्मा, अरे अम्मा, जनते रही दलिया ऐसा आइत ना, ओकर गलाए तो जितना लपसी हो जाए उतना ही सही रहत है अम्मा। तो इन्हन के ना सिर्फ ऐसा फुटा रहे के चाही। हाँ। अच्छा अम्मा, इन्हन के अलुइया मंगावे के रहा, तो ए जुनिया दलिया लाई आए न, तो सजवा के लाई आवती न ना, इन्हन के कौन जरूरत चिल्लाए के? हाँ, हमें बहुत गुस्सा लग गया अम्मा, जैसे हम आए न, ऐसे कचकचाए के रख लीन, हमें बहुत गुस्सा लग गई बतिया इन्हन के। हाँ, और जैसे आवत है ना अम्मा, कहो बाहरे से पानी दाना नहीं पूछी ना, कचकचाए के रख लीन अम्मा, दाली खत्म है, बहुत बुरा लागी बतिया इन्हन के। हाँ, इन्हन के दिमाग उमाग रही नाई गया बाटे कि को आई तो पानी लेके दौड़ी, तो इन्हन गुस्सा लेके दौड़त ही ना, कुल गुस्सवा उतारत ही ना मर्दन के ऊपर। अब आलू आलू ना आई, इहे खाए जाई दाल वाल। हाँ, आलू लेके ना आई बाबा। हाँ, आलू का भाई खाए के मीठ मीठ लागत है, नीक नाई लागत है। हाँ, आ दलिया बना दे, दाल दाल होता है। हाँ। खा दहिजरा पूता दाल तू खा, आज दलिया तुम्हें डबोए डबोए खियाए, मुँह घुरोस घुरोस खियाए दलिया में। देखत है, हम एनन के कितना समझाए लेबे ना, लेकिन दिमागवा उहे रही।